थम के बरस, हो जरा थम के बरस, हो थम के बरस, हो जरा थम के बरस, मेरा महबूब आने वाला है। थम के बरस, हो जरा थम के बरस। हो देर से पहुँचेगा तो उस पे बरसूंगा मैं। थम के बरस, हो जरा थम के बरस, थम के बरस, हो जरा थम के बरस। कौन आने वाला है जी? किसकी याद में इतना गाना वाना गाया जा रहा है? अरे कुछ नाहीं, इहे देखत रहन बारिश वारिश शायद नाहीं होत है, तो हम कहेन कि लाओ कुछ गाने गाना होइ जाए, कुछ मन मनसाइन होइ जाए। हमका सीने से लगा के चिपकाला, कसम से बड़ी जाड़ लागेला। हमका सीने से लगा के चिपकाला, कसम से बड़ी जाड़ लागेला। दिनवा ऐसे कैसे कैसे बीत जाला कि रातिया पहाड़ लागेला, कि रातिया पहाड़ लागेला, हो, कि रातिया पहाड़ लागेला। अरे बाप रे बाप, हमरे होते हुए केकर गाना गाए जात है, हमका सीने से लगा के चिपकाला, बताओ। अरे तुम भी तो अभी गाना गा रहे थे, उसमें कौन सी बड़ी बात है? नाही नाही, शादी ब्याह हमसे भय है, और सीना से केका चिपकाए जात है, ये बताओ पहले। वही तो मैं भी पूछ रही हूँ कि शादी हमसे हुई है और इंतजार किसका हो रहा है? अच्छा, एकर मतलब हमार डायलॉग हमही का चिपकावत हिउ। ई कौन बात हो, शादी के बाद आदमी गाना नाहीं गा सकत है का? गाना पाबंदी लग जात है का शादी हुए से? तो यही काम तो मैंने भी किया है, कौन सी जो है, हमने भी तो केवल गाने गाया है। गाना गाना मना हो जाता है क्या शादी के बाद? तुमसे शादी हुई है तो क्या सब चीज पे पाबंदी लगा दोगे तुम? ऐसा है ना, ये नवाबी अपने पास रखो, काहे से हम भी ऐसा नहीं आए हैं। शादी विवाह में हमारे पिताजी ने इतना दहेज तुम्हें दिया है ना कि गांव वाले जो त्राय त्राय कर रहे थे कि निरहुआ फटीचर जैसा घूम रहा है। बताओ, शादी में इतना दहेज पा गया, सोचने वाली बात है। अरे उनके तोहरे बाप फटीचर सार के खाए खटते नहीं चले दान दहेज दे। अरे ई तो कहा हम पैसा ट्रांसफर कइ दे रहे हैं 6-7 लाख, 2-3 दिन के पहले व्यवस्था होई कि नहीं, बेइज्जत कराए देते, नाक कटाए देते, एको बार ते पानी ना पियाए पउते। देखिए, फालतू बात मत करिए, इतनी बेइज्जती मैं बर्दाश्त नहीं कर सकती, ये समझ लीजिए, नहीं तो पापा से मैं बोलूंगी, उसके बाद तुम्हें जेल में करवा देंगे वो। सही बात हमेशा कड़वी लागत है, ये तोहरे बात नहीं है, सबके बात है। सही बात बोल देओ तो सबका बुरा लग जात है। फालतू बोलोगे फालतू तो दहेज प्रथा लगवाऊंगी, दहेज प्रथा, तुम्हें जेल करवा दूंगी। अरे कुछ नहीं मैडम, धमकी उमकी ना तो जेल वेल से हम नहीं डरी थे, ठीक है? 11 मुल्कों की पुलिस मेरे पीछे पड़ी है, डॉन को पकड़ना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है। अच्छा अच्छा, ये डायलॉग लेकिन केवल फिल्मों में अच्छा लगता है, ठीक है, तुम्हारे चेहरे पे नहीं। अरे तो इतना बेकारो हमार चेहरा बनाई है, ठीक है? जो सदिया नाहीं भय रहा ना तो घंटा घंटा बतियात रही, चेहरवे पे मरत रही, ठीक है? अरे वो तो तुम्हारी किस्मत थी कि हम जैसे लोग ने तुमसे शादी कर ली, नहीं तो शादी जैसा तुम्हारा थोपड़ा ही नहीं है, देखने लायक नहीं है, शादी की तो बातें छोड़ दो। ऐसी बात है तो डिवोर्स ले लो, डिवोर्स। अब्बे देखो लाइन लगा दी, लाइन शादी के, ठीक है? अबहीं खाली नहाए धोए के हम्मे देरी है, बस नहाए धोए का थोड़े खाली मेकअप करवा ली, फेशियल वेशियल ना, ओकरे बाद देखो लाइन लगी लाइन ऐसे शादी के, ठीक है? तोहरे जैसा हम लाइन लगवाए देबे लड़किन के। छछुंदर भी नहीं मिलेगी निरहू तुम्हें। वो तो मैं थी कि तुमसे शादी कर ली। किसी का नसीब इतना भी बुरा नहीं है कि तुमसे शादी हो जाएगी। ई सब ना बताओ मैडम हम्मे, ठीक है? किस्मत बदलत देर नाहीं लागत है, ठीक?